तोहरे उमर के रहेन तो जौन बेर निरावत रहेन, अभी तू एक बिसवा नाहीं निराई भयो। अब तक दसन बिसवा निराई डारी। तुका द्वारे पर रहे चाहिए, का करे चला आयो हो? यह बरबराए खातिर आयो हो हियाँ? का करी द्वारवा? द्वारवा क्या का ताकी? तोहरा महतारक निहारी? फर्जी बात न बोल्यो। हाँ, तोहार लड़के जीव खाया है। द्वारे जौन दौड़ाहट मचाया है, कोई साइकिल चलावत है, कोई कबड्डी खेलत है, कोई लिहे बैट बल्ला जुहान है। डांटा किहन, समझावा किहन, नाई मानी तो हम कहा चले जाई खेतन तरफ। तो जाओ, द्वारे पे जाओ। दिन मा ना हुआँ आराम करे के पाई और ना हियाँ आराम करे के पाई। और रात भर, रात भर जागी थे हियाँ, रघाई थे। ना है बहेल्ला से आओ, लील गाय से। ना सोई जात अब तक, ई जौन भिंडी जोंधरी देखात ही तूका, ई कुछो ना रहत बच्चा। कुछू करे के नाई है तूका, खाली बक्के के है। काम करत हव अब। काम तो हम सभे करत रहन, जवन काम कइ डारा है। दादा, एक तो है, 8 बजे सोए के उठत हव, तब हुआँ से उठ के तब तू खेते आवत हव। अरे हियाँ हम जौन करी थे, करे दियो, अभी तक कोई नहीं रहा बतावे वाला, बतावे आई गयो। मनई सौकेरा उठत है, सबेरे आपन खुरपी लइ लिहिस, खुरपा लइ लिहिस, और ओकरे बाद बा भरिस लोटा बा और डब्बा में पानी, खेत के तरफ निकल आवा। वाह, देखा आवत हवा, और उन्हीं से बतुआवा। क्या है, क्या आवत है? अरे आवत होई है। का हो खेलावन? ओए खेलावन। ओहो। ये यहाँ निरावे बैठे आ, तू यहाँ आवे पर्दी पर है? पालागी काका। खुश रहो, खुश रहो, जय हो, जय हो। का हो? कौन कानून बतावत है बाप तोरे? देखो भैया, तू आव रहा आपन खेत पाट टहरे, तो तुहका जाए के आपन खेत पाट टहरे के चाही। हमरे मुँहे काहे लागे आई? तबही ना से खेते में हम सुनी थे, बड़ा कानून बतायो। का तोहरे उम्र के रहन तो बहुत काम करता है। कौन काम करते हो दादा? नाते बाते तू पिटाई करते हो कि काम करते हो? देखो, हमसे फर्जी बात ना करो, और हम तोहरे मुँहे लागा नहीं चाहिए। अरे कहो हंसे जे कुछ जानत ना हो, तोहार तो ऊ बात जानी था हम, जौन तोहरे लड़के के सामने कह देबे तो मारा सलम के बा भागियो तू। जवन मेर भर्ती लगान है अब की, सबके बस के बात नाई है, तोहरे बस के तो बिल्कुल नाई है। खाली भौकलवा भौकलवा है, खाली भौकलवा भौकलवा है। ई कहा लड़कवा कमाए लागे, नहीं तो तू भर्ती लगौते हो। तू दोसरा तमाकू मार जिंदगी भर खाओ है, तू हमरा सामने बोलता हो खेलावन। और का है? भौकाल दिखाओ अपन, हमरे मुँहे लागे उड़ो तू। बोले हवा ठीक किया हो है, लेकिन बची ना। तू जोंधरी बचाए पही हो दादा, लड़का तोहार ही आई निरावे, त तू बैठ के हो तख्त बैठ के कानून बताई हो। घरे तोहार हुआँ बसर हइये नहीं है। हाँ, जैसा द्वारा बोलता तैसा पतोहे दौड़ा ले थी। तू का बलावा रहा हो? तू का हम बलावा रहा? तब का आयो हो तू बतावे? लड़कवा कमाए के लगाए दीनी भर्तिया, तोरे बस के रहा कुछ? हाँ, कहूँ चून हेरत हो तू, कहूँ तमाकू हेरत हो, आ जाओ तोहार आदत आई गए। ए, भौकाली हो, तू अठे से खसक लियो। लड़का नीक नीक काम करता, काम करो तू भैया, काम करो। या जिंदगी भर कानून बताई नहीं। या जौन काम करत रहे, कब फुर्सत में मिला तब बैठा तब तुका बताए कि कौन काम करत रहे। आपन गोहूँ सरसों देखो, खेत पात आपन देख के जाओ घरे, घरे जाओ, हमरे मुँहे ना लागो। तू रखाओ, मार रखाए, कूड़ा कह दिया था तू। ये हम खेतम आपन काम धंधा करी था, बापू थी खेतम जुहान है, और तू कहूँ हफ्ता में एक दिन टहरे चले आवत हो, बगिया खेत निहारे चला आवत हो। हमरा घर का लड़का सब रखावा था, हमका कौन जरूरत है वह खेते पाते आवे? तब आए हो अब, नहीं कुछ भाई हमार खोपड़ी चाटे लिया था। हे भैया, जा। तोरे बस के यहाँ है और कुछ है नहीं अब। पकड़ो, आराम करो तू। ए, कहवाऊ ना, जैसे तैयार होई भिंडी और जैसे जोंधरी तैयार होई, तोहरे घर का मेहरुआ मांगे शुरू कर दिया। तू खवावे लायक कब से होई गयो? हाँ, तोरे घर के लड़कन के बात कहो तो ठीक है, लड़कवा ठीक है। तू का बलावा नहीं है, तोहरे खेत में हम गोड़ नहीं धकी है। हाँ, हम जनियो चढ़ा तोहरे कब्बो खेते में ऊ नहीं किहन जौन कहवाऊ ना हमसे। हाथ गोड़ ज्यादा हलई हो, तोहार सांस रुक सकत ही। बीमरिया आदमी हो तू, हमरा सामने फर्जी बात न करो। जाओ तू जाओ, हम तो जा। हाँ, पहुड़ जाओ, पहुड़ जाओ, पहुड़ जाओ, खूब हलाओ हाथ गोड़ दादा तू। जाओ हे भैया, हम तू कत निहारा नहीं चाहते, आँख बंद कर लिया। जा। पहुड़ो, जाइत है हम। हाँ, निराओ भैया। हाँ, जब तक गौधरिया ना हो जाई, संझा ना हो जाई, जब तक तू खुरपा लेके घरे ना चले जाइहो, तब तक ये बर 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 कीन करी है। शुरू का आदत रही है। कब्बो हाथ गोड़ ये हलावत नहीं रहे, खाली के मुँह चले। जाइत है। वाह। काका, ओ काका। क्या हुआ? काका हो। का बात? अरे काका, तोहरे लगे फिर आए हैं हम। का बात? बप्पा अम्मा दू जने मिलके ठाने। ए भैया, जाओ, जाओ, ये रोज रोज के तोहरे घर का पंचायत ना निपटाए पाइबे। हम चाहित है काका यही लागे चले चलो और समझाई दियो। तोहरे है पंचायत निपटावत निपटावत हमरे है पंचायत ठनी। काल्हि से महतारी खाई नहीं है, कहती हम खाबे ना। आए, और बप्पा ना दिया। चलो समझाओ, चलो। एक साल से तोहरे यहाँ बँटत है, एक साल से बँटवारा होत है और एक साल से करकच न धा है। अरे अब काका उल्टा बोलत हो। तोहरे यहाँ पंचायत में चलो काका, चलो काका, कहत कहत तू लइ गयो। और तोहरे यहाँ भैया पंचायत करे लागल, हमरे यहाँ ठनी गा। देखो काका, तू वही लायक हो तो तूका बुलावे आई था। वही नौबत हमरे यहाँ आई गए। अब का बताई, ना हँसत बनत है, ना रोवत बनत है। अरे यही मेर बात ना करो काका, हम कहित है चले चलो, हम बहुत कच्चा होइ गए ना, जीव हमार बहुत ईजा होइ गा है, परेशान होइ गए ना, तब तोरे लगे आए ना। हमका ना गोहराओ भैया, और हम जाइत है, अबका दोबारा गोहरायो ना, आवाज दिहो ना। हियाँ आओ, हियाँ आओ, तनी भर चला आओ। हाँ, बात है हो। हे काका, अब्बे हम जैसे घरे पहुँचब तैसे मलकिन हमरे कहिहैं कि काका के बुलाए काहे नहीं लेके आए। क्या करकच किया है? सही बात बतायो। हाँ, हियाँ ना तोहार बाप सुनत है, ना महतारी, ना तोहरे मेहरारू है। सही सही बात बताओ, झगड़ा कौनो बात खातिर? हमरे अम्मा बप्पा ऐसा ही जवन अनीत किया है काका, तुमसे का बताई हम। बाप महतारी तुहका पैदा कइ दिहिन, पाल पोस के, छट्ठी किहिन, बरही किहिन, मूड़न किहिन, छेदन किहिन, बियाह गवन कइ के। अब तू बतावत हो कुल गलती बप्पा अम्मा का। तनी तनी बात पर करकच, तनी तनी बात पर झगड़ा। का गलती है बप्पा अम्मा? हैं? महतारी तोहरा दू ठो रोटी मांगत ही, और बाप तोहरा का मांगत? बाप तोहरा का चाहत है? दोनों टाइम का भोजन मिल जाए, एक ठो लुंगी, एक ठो कुर्ता पहिरे मिल जाए, और का मांगत? अरे काका, अब यह सब कहबे करी हो। घर दुआर कुल बनवाए, तुहका मर्द मेहरू क दिहे। अब आए हो तो ये बतावे कि कुल अम्मा बप्पा क गलती है। बहुत खैयसी है, बताइत है। वो हमरे ऊपर बीतत है, वका हम ही जानित है काका। हम अपने आँखी से देखा है, अनीत ना बतुआओ। तोहरे बाप दिन भर हुआँ काम करत है, अब एक लोटा पानी तोहरा घर का लड़का उनका एक लोटा पानी लेके नहीं जात है। आज के ना हो तू, हमेशा से देखत चले आए हो, हमरे लायक है जौन हम करित है। लिहे हँसिया में सरसों काटत रहे, तोहरे बप्पा के देखा है। और तू, और तोहार लड़के, तोहार लड़के हुआँ गुल्ली डंडा खेलत है स्कूल में, स्कूल से आवत है, का पढ़त है भगवान जाने। अभी छोट छोट है लड़के, वह सब खेलत कूदत है, नाई ध्यान दे पावत है, यहका हम मानित है। लेकिन ऐसा नाई है कि आजी बाबा आए, उनके लगे नाई जात है कि उनका एक लोटा पानी मांगे नाई देत है। यह सब मेर बात नाई है काका, यह सब मेर कुछ नाई है। और ओकरे बाद तू दिन भर मोबाइल कितो लिहे रहत हो, कितो गाँव में यही घरे वही घरे बैठ के भौजी लोगन का हाल चाल लियत हो। अरे बदनाम ना करो भौजी भौजी कह के, क्या का जाइत है भौजी भौजी कह के? तूका यह काम रहि गा, तू ठुलोही करत घूमत हो। तैके जब अम्मा बप्पा कुछ बोल दे तो कहत हो अम्मा गड़बड़ है, बप्पा गड़बड़ है। बप्पा अम्मा तो गड़बड़ है ये है भैया, तोरे पूत पैदा कर दे। अरे यही मेर आप ना बोलो, यही मेर ना बोलो काका, दुख होत है हमका। एक तिनका नहीं काम करा चाहत हो तू, अम्मा बप्पा के दोष दियत हो, मिट नहीं गयो तू। अरे काका, हम नाई काम करी थे, वो अकेले करते हैं। और देख लिहो, तोहार लड़के तोहरे कपारे पे लाठी मरिहैं। वो हमार पहियो बुढ़ौती मा तू, जतरा तू महतारी बाप का अपने सताया हो। तू का जानो काका, महतारी क हमरे। अरे तनी तनी बात पर जवन करकच करती हुआ, और तू बतावत हो यही में। जाओ, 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 हमका अब गोहरायो ना। चलते हो तनी भर समझाई देते हो, नहीं तो बताई था हमरे घरे कत्ल होइ जाई। हम जैसे हुआँ घरे बैठी थे कि लाओ खाई ले दुई कौर, तैसे काका चलो, काका तोहार ठेका लिखाया है। बप्पा अम्मा हमरे तोहार कान भर दीनी लागत है। हाँ, हमका लागत है तूका सिखाई पढ़ाई दीनी कि आयो ना। आपन पंचायत अपने बूते निपटाऊ। अब कौनो पंचायत रही है, बाप पूत मा कौन पंचायत है? काका, हम कौनो दीन मा न रह जाब। उधर महतारी बाप करकच किया है, उधर मलकिन नैहरे जात ही, हम करब तो का करब काका? तनी भर के बात ही, चलो समझाई दियो, चलो। शर्मात नाहीं हो तू। हाँ, होश में रहो, अपने बाप महतारी की सेवा करो जाए। वे जात है हँसिया लइके, तो उनके साथे जाओ, सरसों कटाओ। एक काम करो काका, चले चलो, चले चलो, चले चलो तनी भर, बस चले चलो, खाली समझाई दियो, कह दो खाए पी लिए, नाटक ना करे। तोरे मेहरारू खैहती है, और तू गड़बड़ हो, तोहरा मलकिन गड़बड़ ही, तो दुई परानी सोझ होइ जाओ। तोहरे बप्पा के एक्को परसेंट गलती नहीं है, और दोबारा हमका गोहरावा आओ ना, बेइज्जत बेशरम। जाई थे काका। चले जाओ तुम। हाँ।